सरहज। हाँ। आई गए है ना? हाँ भैया। तो ऐसा बात बताई थे कि जैसे हमरे गाँव के लड़के बहुत लाखई रहे, हाँ। तो वैसे जाके चम चम ना करेउ। हाँ? नाही नंदोई, वही मेर हम नाहीं हन। तब ठीक है, कौनो बात नाहीं है। हाँ। चलो, और दुइ चार दिन रहो। अरे ठीक है नंदोई। और जो हमरे मेहरारू का पठाई दे हैं, तब चली जाए। हम तो कहेन यही लागे पठाई देते, तब नाहीं पठाई तो यहाँ खाना बनावे केउ नाहीं रहतो, कहेन लाओ तोही लिहा चली। नहीं, वोका दिक्कत ना लियो नंदोई। अच्छा। हाँ। हाँ। जय राम भैया मिलान दास। कहाँ रहे हो दुइ रोज से हेरी? तहार दिमाग उमाग खराब है, देखा तो लेडीज बैठा है, कौन जरूरी रहा तुहैं बलकारे का? अरे तो काम रहा हम्मै तब बलकारेन भाई। काम रहा तुहैं? दुइ तीन रोज से हेरी थे, घरे जाए जाए नाहीं मिलत हो, कहाँ चला गयो रहा? निहायत बकचोदे हो। अरे रिसियात काहे हो भाई? तोहरे नाहीं बिलगात है कि केउ का बैठा रहे तो एहमे नाहीं रोका के हुआ? के हुआ, के हुआ? तोहसे का मतलब के हुआ? अरे अखियन तोरे पर्दा पड़ गया भाई, मेहरारू बैठा लिया तब आदमी नाहीं चीन्हबे। कमवा बताओ यार, निकरो, हमें देर होते, जाई थे घरे। काम रहा, बहुत खास काम रहा, टाइम लागी थोड़ा 2 मिनट बतवाए मा। नाहीं तो भैया 2 मिनट के टाइम नाहीं। तो घर ही चला आई। नाहीं, घरे बात से तो कत्तई नाहीं हो हमरे, ये हमरे सरहज हुए आई हैं, हम्मै तोहरे ये सब के काम नाहीं है इसी। तो सरहज मा कौन दुविधा है भाई, तू दुलहिन का अपने नाहीं लायो? अरे यार, तब दुलहिन का कैसे लाई? जब गएन तब कहिन कि नाहीं भैया, जब हमरे यहाँ खाना बनावे के हर्जा रहा तो हम कहेन नहीं लिहा जाई। अच्छा, तब चलो ना भैया घरा। अब्बे हम आई थे। नाहीं, कत्तई आयो ना हमरे घरे में, का बताई दी थे। अरे तो कमवा कैसे हल होई भैया, ना आइबे तो? वो अब दुइ चार दिन बाद ही मिलो। लड़का रहा मिलान दसवा, पता नहीं, पर वहीं गए है ससुरारी, वहीं लौटा नहीं। 5-6 दिन होई गए, बताओ। बनाइत खाइत है, भौरी भाटा लगाइत है, का बताई। आइ गयो भैया। हाँ। बिलान दास। हाँ। जो तोहे दुलहिन के डिलिया बाढ़ गयो हो। नाही हो, बाढ़ नाही गवा रे, सरहज। सरहज हुए? तब? तो वही कहाँ रह गई? अरे, वो दुइ चार पाँच दिन बाद आई है, तो हम कहेन कि खाना बनावे के दिक्कत होता तो सरहज का लिहा जाई, तो ये नहीं लिहा आयन। मने भौरी भाटा हम लगाई खाई थे। तो का भे लगाओ थे तो? तो तू गेरा ससुरारी वहाँ टिका रहे हो। तो ससुरारी ना जाई तब कहाँ रही, बताओ पहले। तो घर वर फूंक दियो। घर वर फूंक दी, हमार हुआँ काम नाहीं रहत है। काम नाहीं रहत है। हम जाब ससुरारी, हम जाबे 4-5 दिन रह के अइबे, ओका आपत्ति ना करा करो तू। तब ये रही है अब? अब वो रही है, जब तक कोई आए ना जाए, जब तक कोई हियाँ रही है। और सुनो, हम जा रहे हैं बाजारी। हाँ। कुछ सर सामान ले आई हैं। घरे केहू का अब ना आवे दिए खाए। यही लाठी लेके बैठो, अगर केहू आई तो जुरते मार के भगाई दी। ये का बताए जाई था। जल्दी आयो, जाओ। हाँ, हम जाई था, पे आई था। और उ ले आयो। का हो? अरे, उ ना है। का ना है? झाड़ू। झाड़ू का करे? अरे, ले आयो भैया, ई कुचरा उचरा ना है, देखा तो कितना कूड़ा करकट पड़ा है। अरे, तो काहे, वो बहुत गुनी है, सीख चीर लई हैं, झाड़ू वही बनाए दे हैं, ऐसे जानत हो? घर माझा के। अच्छा। भाई, का बताई यार, जिंदगी में झाट होन जात है। हमार बप्पा सोचते ना है कि शादी कराई दी, दूसरे के घर देखे के पड़त है यार हमें। उहे हाल तो हमरो है भैया, का कीन जाए, ना तोहरे बप्पा सोचे, ना हमरे बप्पा सोचे, का कीन जाए, अब कोनो मेर कौनो जुगाड़ो ना लागत यार, माल साल के की। स्कूलो में नाही तोहरे कोनो? भाई, बिलान जाई। का करत हो भैया, ऐसे बैठा? झंखे थे, और का करब? झंखा था? अब काव करब, और बताओ। का बताई हाल यार, नसीब खाली बिलान दसो के लिखा है, का ही देख है। का भवा? ऐसा भगवान फुर्सत में लिखी ना। हाँ। का भगा? अरे मेहररुआ छोड़। हाँ। सरहज लावा है, 7 फुटी हाइट। हाँ। अरे बाप कसम से बताई थे, फोटो जैसे अखियाँ में खींच गवा। देखे भाई? हम ऐसा चम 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 समन्वय करत ही। देखे हो तो? ठीक ही। अरे एक नंबर यार, देख लेबो तो का बताई हाल। तब काव कहा तो चला जाए, डेरा डाल। अरे हम कहना कौनो में 2-5 हजार खर्च हो जात, हाँ। मुँहा देख ली तो उतर जात, कसम से बताई। मुँहा खर्चे 2-4-5 हजार? दे दिया। तो एकर मतलब नीक। हाँ, लुटाए दिया पैसा हम। हमें लागत है रसिया। कौनो जतन लगाओ जुगबरा। चलो तब ऐसे चलो, लौरी आवा जाए मजे मजे, का पता देखें लिया जाए कौनो वर्ष। परपंची है सार आई जाए तब मारे पीटे ना यार, बेइज्जत कर दिए। और मेहरारू सामने मार जाबो तो इज्जत लौड़े में जाए तनिक भरे। तब जैसे हमरे ओकरा जाई और तू रहो तो कह दे लड़के है हमरे उनका ना मारी। यह मतलब। उहे सही रही। गोबरा कौनो मेर जाए मुँह देख लिए पहले, हाँ। तब हमें बतावे तो हम जाल फकैला लगाई पुरान कौनो शिकार, तब बैताल बैठी चलता हूँ। हम लड़का न, हमें कुछ ना कही। चल, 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 चल। अरे गिराए देबे भाई, पहले तो यार। चलो। चलो, चलो, चलो। गोबरा, लबन लबन ना किहे वैसी। नहीं काका। तोहू ना लबलियाए रे। नहीं। हाँ, हिसाब से बातचीत करा जाए बुढ़वा से, बुढ़वा होई घरा। वही पहले देखे मिली ना। हम तो कहते बुढ़वा पलझुआ लिया जाए। अब कौन पता देखे मिली कि ना मिली, ठेका लिहा हम भाई। गोड़े वोड़े धो दे। पकड़ ले गोड़, पकड़ ले। पाए लागी। दादा, पाए लागी। ठीक है, ठीक है बच्चा। काका, पाए लागी। और का हाल चाल है? ठीक है सब। अच्छा, अच्छा। और तो दादा? आए ना है कामे कि बिलान दास नाहीं है घरा? नहीं, बिलान दास तो कहाँ गए? गए हैं बाजारे। बाजारे? हाँ। हे, वो ये घर में काका कथी रे? कुछ ना, वैसे देखा था। काका कहाँ गए? काका गए बाजारे था। ओ, देख ले, देख ले, देख ले। सारे हरामी बकलंड सारे ना कहलाए। का कर ले आए? घर के लगे के दोनों ताके ना, सोटवा लेके मारे बने। ना ताक रे, ना ताक सारे। नहीं, यहाँ वो ठीक है। और काका ठीक है? ठीक है, तभी झुंड बनाए का करा? खाद वाद बोयो धनवा में? हाँ, बोए धनवा में। हे, नहीं माना था भाई। घर में का कहता का तुम्हारे? ना, हम कहीं कुछ दिखात रहा वैसे। अबे नहीं ना बोलबो। हम भाई पछताए थे तोहरा सबका अलग, अकेल चढ़ाई ठीक रहा यार। क्यों रहा वैसे? परपंची हाव तोहरे यार। भगा दो। तोहरे न से कपड़ा लेके आओ। हाँ, झूठ है। जाओ ऐसे, जाओ। काका सतना हमार जीवन बीत के बैठा था, उठा था। कौनो बात बगदा काका हमरे तोहरे। इन्हें से कपड़ा लेके जाओ मेरे घर से। कुछ रुकबे रहन काका। ना रुको ना, आए बिलान दास तब आयो, जाओ। ए, चल, चल। मार, मार, कुर्सी मार। चल ऐसे, भाग। चल ऐसे लेकर, चलो, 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 जाओ। बहुत मार। बैठो। बड़ी घाम लागत है काका, बैठ जाते हैं। नहीं, बैठो ना, जाओ ऐसे। बैठो, बैठो। सढ़ुआइन। हरामी साले, हमरे घर में काहे घुसरत है? अरे तोहरे घर में माने कुछ चुरावे आए ना भाई। जाना था सार हमरे। काका, ए, इन्हें काहे के वैसे काका मुँह मूत मारत तुहैं, तोहरे सबका रोके रहन कि ना आयो घरे। हटो, तोहरे सबके काम ना, हम और का मारब एक फक साले का, फक। भगाओ ना को, गले डंडा मार। ये ना सारे इनका भगाए ना पाए रहे हो। वही तो कह रहे कि ये नहीं बुलाएंगे। के बुलाए? हम कहना कि कौनो सारे लाखेरे घरे ना आवे। आखिर बिलान दास कुछ लाई लिहन तोहार देह झाँक के। नहीं, हमरे घरे नाहीं काम है, लाखेरे सारेन का। सार घर में घुसरा जा रहे, सार देखे जात है। चल ले, चल भाग चली। भागी जाओ ने मुँह पियली दिया। ए, चल। चल, हे। अरे, अब्बे, एक ठो सड़ाक से दिया, बस अब्बे। फक, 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 सर, निका हरामी साले। हरामी साले। अच्छा, तू जा, वो कहूँ ना। तू सारा और छिनरा हो, सार। फक, फक, फक। छिनरा का? फक, साले का। बाप हो तू सार? का बाप होई? मैंने घरे में तो अम्मा काहे जात हो घरम? तब घरे में देखी हम। जब तक जाना थी कि सरहज के लइकन, तो कौन जरूरी है घर में जाए का? सरहज का हम ना तोहरे देखी। तू भागो ऐसे तो बताई। जा सारी हुआँ कुरिया मोल। तो नहीं काम। भाग, भाग। भागो ना, या ठू दिया सड़ाक से, भागी जाओ। कुल सारे हरामी है। अब देखी तो कौन लाखेरा सारे हमरे घरे आवत है। तू वहीं रहो, निकरे ना। का? ए, गोबरा, हाँ। इज्जत से मारते चला जा, जहाँ चाही थी जाए। बताई, जा भाग। काहे? नहीं। साले हरामी। अब तो हो जा। हम ना कर रहे बस। करो चाहे ना करो, हम अकेल जाब अब। ठीक है। परपंची हाँ सारे हो, ये खूंचा मार देस, ना देखे पाए, मुँहो ना देखे पाए। हम तो थोड़े देखे ना। ले। लब लब यहाँ सारन का ले जाए, पछताइत है। ले हाँ, चलो। ना ले जाब। हिम्मत हो अकेल जाओ। अकेल? हे, नहीं जाए दे, का तो हमरे बाद में चला जाए। जा, मुँह मत मारा बिलान दसवा। तू कितना हरामी है, जानते हो? वो हमरे देख ले, आ चल, हमरे चल। हाँ। जाओ। जाई जोखन के देखी तो मिले तो वही लेके जाई। जोखन भैया का करत हो बैठा तू ऐसी? कुछ नहीं है, आराम करत रहन बैठा। एक ठो बात तुसे कहबे रहन दसवा। का है? अगर कुछ खर्चा करो तो बताई। कौन ऐसन बात है खर्चा करे अरे का? बहुत नीक बात है, खुश हो जाबो जुरता है। सही में? हाँ। का है मगर कुछ खर्चा करो। तो कितना खर्चा करे पड़ी? अरे अब पहले तो थोड़े लागी, मगर जब लौटा जाई बाद में, हाँ। तब चलो होटल में कुछ खवावे पियावे पड़ी। खाबे करबो कि पीबो करबो? पियब ना यार, पिए टेम है, खाली खाब। तब चलो, कौन कमवा है बताओ? कमवा ई है कि बिलान दास का तो जानते हो? हाँ, बिलान दास का तो जानी थे। और एक ठो करे सार के दुलहिन आई ही भाई। का बताई हाल। अरे देख लेबो तो लार टपक जाई। सही में? हाँ, रसियन बेकार ही। तू देखे हो है? रस्तवा में आवत रहली हा, हाँ। ससुरार गए रहा, तभी भय कि दुलहिन नाई पठाइन ओकरे, हाँ। कुछ तर तबियत खराब रहा, तो अपने सरवा दुलहिन का ले आवा, सरहज का। बपो पुतो दोनों हैं, खाना पानी बनावे में दिक्कत होत रहा। हाँ, तो दिक्कत तो होत है खाना बनावे में। अब का बताई भाई, अब एको कहत नाई ठिकात है। चलो तब। कौनो मेर अगर चेहरा देख पाइत, तो तरी जाबो ही जान लियो। चलो। हाँ, चला जाए? चलो। तो एक काम कर। का? बिलान दसो दारू शराब पियत है। हाँ। और चटर पटर चीज ज्यादा खात है। तो वही के ले चली पहले, वही का। नहीं यार। हाँ। कहो दूसर, सुनत हो दूसर। वही दुकानिया पर हम वही चली थे, पेड़ो तरह रुकी थे। हाँ। और तई चार छह ठो समोसा ले आओ। समोसा ले? हाँ। तब चला जाई वही घरा हाँ। और खोल के खाए लागो, बस मांगी, बस दे दियो एक ठो, हम चार बात बेसी हो जाई, देख लिया जाई। तब तो मजा आए। एक नंबर काम है, आओ। पता नहीं कहाँ रह गए, जोखना कम्मा नाई है भाई। बैठ के राजनीतिक बात बतवाए लाग हो, यहाँ ताल कटा जात है। का बताई भाई, अकेले हम चला जाई तो ठीक रहा। हेलो, समोसवा ले आए। कहाँ रह गया रहा? अरे, वो तई भर छानत रहा। छानत रहा, छानत रहा, करे हो। कई ठो है? चार ठो है। एक हम, एक तैं, दुई, बिलान दसवा, तीन। ओ, जोने। अरे, एक ठो अगर खवाई पाई दसवा, कसम से बताई थे, का बताई हाल। चल। चल, आओ चली। चलो। आज संझा के ना, हाँ। खीर बनाई डारो। हाँ। अब खाई लिया जाए सभी। अरे, बनाई डारो नंदोई। बप्पा कुछ फिर तो नहीं कहा रहे? कुछ नहीं कहा रहे। अच्छा, अच्छा। और लेकिन एक चीज है, जब तू बनावत है कोनो चीज ना, तो दो रोटी और खाई जात है, पता नहीं काहे। मजा आवत है ना? हम तो कही थे ना कि उन्हें हुए रह जाए, तू यहीं रह जाओ। वह ठीक है। हाँ? वह ठीक है। राजी हो? हाँ, बिल्कुल। तब देखी था, जुगाड़ लगाई था, भी है कि सरवा हमार बहुत जनते ही कौन मेर का है मार। अरे, वो का जाने। हे, भाग, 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 भाग घरे चल। जय राम भैया। जय राम बिलान। का रे लत्तवा। जय राम, जय राम। तहका के कहा हमरे घरे आवे का? असल बात भैया गए हम बाजारी ना। सारे तोहरे सभी सुख से उठे बैठे ना देबो कि कहूँ बैठा रहो, तनी बस संथाई लियो। लड़का हमरे रोत रहा। हाँ। कहिस बप्पा जाओ समोसा ले आओ। अच्छा। तो यह समोसा लावे चला गए ना भैया। हाँ, तो अब लौटन तो हम कहन तनी चली देखी, हुआ तो भेटाई। ना, हमसे ना भेटा के जरूरत है भैया, तोहरे अपन समोसा अपने लड़का के ले जाओ जो। अभी नया नया आदमी यार काहे हमरे घरे लेके आवत हो? मैं तो हमें चिन्हते नहीं हो। हम ऐसा में क्यों नहीं चिन्हित भाई, हमरे घरे ना क्यों काम है? ऐसन कौन बात है कि तू नहीं चिन्हत? काका कहेंगे, काका कहेंगे। काका गांड मराओ जे, तू उससे का मतलब है? अरे समोसा लाए रहे कि खाए ले तो समोसा मोसा। वैसे तू जान पायो तो दुई मिला कोका लत्तो के लेके आयो, ये पता नहीं कौन नल्ला लेके चला आयो। अरे जोखन भाई ठीक मनई है भाई, कवन तू है उन पर शक मारे डारत है? चूतिया कहूँ का। जान पायो हमरे बारे में यहाँ? हम कुछ नहीं जाने भैया, तू हमरे घर से जाओ। और बिलान दास एक बात सुनो तू बतिया भैया। का सुनी? जैसे सरहज मान लियो आई ही तोहार, हाँ। दुई रोज बाद चली जइहैं, और हमरे लोग जीवन भरे खन भैया। हम मैं जीवन नाई काटे के तोहरे सबके साथे, अपने अपने घरे जा, जब चली जइहैं तब आए वहीं बैठा रहे, हम कुछ ना बोलब। ठीक। अच्छा, एक काम करो। मेर आदमी इसी ना। सुनो बतिया। हाँ। तनी भरे गिलासा पानी मंगाए दो तो पियास लाग है भाई। एक बात बताई दी, वह दे नल लाग है, दोनों जने जाओ चलाई के और पी लियो। समोसा खाबे रे। गिलासा पानी कैसे मंगाई दी? अरे सरहज से कह दो ले आवे। अब सरहज के नौवा ना लेवे, गलुक्का दबाई दी अब। चूतिया कहूँ के। का बताई बिलान दास? हाँ, समोसा देखो तो लाओ, एक ठो खाई ली। कई समोसा लाए? खाई लो, चार ठो है। तो तोहरे तो एक लड़का है, तो चार ठो का करे लाए है? चार ठो ले लिया, दुल्हनो खाई है एक ठो। हाँ? एक हम खाई लिया, पानी धानी पी लिया। एक ठो आरी बगल का लड़के लगा रहा था, हम ऐसा दुआरे बता रहा था तो दे दिया एक ठो, नहू का। हम तुम्हें जब 20 चक्कर कहन कि सरहज के नाव ना लियो, काहे बीच में सरहज का लावत हो? वह समोसा कहती दलिद्दरी ना ही। समोसा, चाट, चाउमीन, ओका कहती नहीं रही ना ही हुए। आखिर हम तोहरे सरहज खती ना लान है भैया। तब केका कहती लाए हो है? अपने दुल्हन खती यार। हाँ, तो ले जा अपने दुल्हन का खवाओ, तोहरे दुल्हन वैसे हुई है कि चाट ले आओ, फुलकी ले आओ, समोसा ले आओ, वो का कहती वही ना हुई। आजकल के कौनो मेहरारू ही नाई कह सकत ही कि हम नाई खाई थे। बिलान दास, बहुत पाक साफ ना बनो। तो खर्चा करी थे लायन है। हाँ, तोहरे दुल्हन का देखे ना, ठेलवा लिया जा रहा, वहीं गई ना, दुई प्लेट बनवा के लाई। वो गुप्तवा जौन जाता है। हाँ, बड़ा वह लब भाई ही, लेकिन हमरे सरहज ना आए। तो सरहज नाई। तोरे ला है, वो अपना खर्ची ला है, तुम्हें वो नहीं खर्ची ला है, तोरे बड़े घर के हुए हुए, ठीक है? हले, उठो, खाई लियो, परपंच ना करो। हाँ, तो फिर हाँ। लियो, जाओ अपने घरे। और पनिया मंगा लियो। पानी भैया ना मंगाई पाई। तो तू का पीबो? हम पी लिए, तोरे चला जाबो। यही में नाई शक करा जात है कोही पर, नीक सूख मनई पर कि जौन है हमेशा तोहर नजर दूसरे तरफ रहत है। वहर न ताको। का है बिगाड़ू हरियन हरदम कहत है न ताको, न ताको। शक किहा है जीवन भर एक भाई। ऐसे गौना आवा, आयन बिदा ऊ दिया है, दई जी। फरकन से पानी नाई पूछिस। फरकन से ले ली, चक, चक, क्या आखिरी हम नाई जान पाई क्या तोहरे सबका यार, कि भाई भर नाई हमरे घर और अभी का आवे लाग्यो। अरे, अइबे न करे तोहरे घरा। कौन जरूरत है भाई? लियो, निकाल लियो खूब। जाओ, अपने घरे जाओ। जोखन भाई लियो। ला तो हम खाई। का खाता ना? हेलो, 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 hello. हे सढ़ुआइन। अब मार फूट, भाग जा हरामी में से। दे दो, दे दो। हे, हरामी। हे बिलान दास। भाग, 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 भाग। भाग जो ना, ये पे एक तमाचा दिया। हे बिलान दास, दे दे, जबान ना काट यार। मुँह में पे खोंस दिया, भी हम मरी जाबो। दे दे समोसा, दे दे। ज्यादा तू ना बनाओ, चलो अपने घरे। हले, हे सर, हले, हमारे में चले, हले, हमार ले। अब तोर बहाए के बप्पा है, हरामी साले। पैसा हमार ना खेते का, का तकलीफ पड़त है भाई? नाहीं ते भाग गइस रे, बेइज्जत करवाई दीस हरामी। जा अंदर, भागो सारे, हमरे घर से भागो, हमरे घरे ना रुके, चलो। अरे तो समोसा तो खाए ले दियो। समोसा नहीं, लड़वा खाए लियो। जा भागो तो बताई, चलो हटो। मरे सारे समोसा का पटक दिया रे? हमें नहीं खाए समोसा, समोसा तोरे सबका। तो समोसा तू काहे भाग हमार पैसा दियो, हमार पैसा दियो, 7 रुपया, लाड़े जाए बवाल। 7 रुपया? हाँ, 7 रुपया के रहा। जाओ, डंडवा कहाँ धरा है, रुका रहा तो बताई। कुछ ना, यही झाड़ू ये किया ला। चले नहीं, मार दी साथ। भागी जाओ सालुआ, समोसा सालुआ खवाए थे। मुँह मूत मारे भी एक एक जन के हमरे घरे जे आइ गए अब। अब्बे बताई थे इन्हें हरामी का। बहुत बेइज्जती कराए दियो। समोसा कहती तू नहीं रही रहे, तुम्हें हम काव नहीं लाई के दिहन, रोज संझा सुबेरे लाई थे। दिमाग खराब, यही मेरा करे को तो भैया अपने घरे चली जाओ। अब वहीं भर कह रही कि यहीं रह पे, हमरे गांव के लड़के बताए ना कि बहुत हरामी है। अच्छा सुस्काओ ना, जाई थे बजारी और आई थे तब मिली थे, जय सामान वाले आई। कहाँ जाता भैया बिलान दास? तू तो बोले ना। एक बात हमें बताओ भाई, का? कि हतना बैठा हमार तोहार, अब तुहे नाई काम है हमसे? काम काहे नाई भाई, केउ घरे मेहरारू आवे या केउ नात रिश्तेदार आवे तो केउ घरे चक्कर लगावा जात है यार। आखिर ई बताओ, तोहार दुल्हन तो हुए नाई कि तुहे इतना बड़ा तकलीफ है, अगर तनी भर मुँहा दिखाई देबो तो कोनो कुछ खियाई जाई? मुँहा देखे भरे ना आए औकात है बही तोहरे सबका है। वो का ना औकात है, कवन औकात लागत है मुँहा देखे? बस मेहरारू ऐसी कहूँ दुनिया में है ही नाई। ही तो नाई भाई, तारीफ करे लायक है। हाँ, तो अगर देखे के होए ना, तो गाड़ी में दम होए तो पैसा खर्च करो, 5000 रुपया दियो तो दिखाई दिए चक्कर। 5000? तब और का? ले लियो। तो अब जो टिमटिमाए उठबो। ले लियो 5000। ले लियो? हाँ। हाँ, तो हम चाहे गन्ना गेहूं बेच के लाई दिए, तुम्हें 5000 दिया। हम मैं एक बाजी दिखाई दो। जाई थे बजारी। हाँ। और वहीं से लौट के आई थे, 5000 लाओ मारे दियो, लेकिन यक्का झलक दिखाई। बढ़िया कायदे के दिखाई दो। हाँ, दिखाई दे, हाँ, कायदे का। कायदे के पूरा हियाँ तक, हाँ। पूरा देख ली बस। लेकिन देख का और तुरंत वापस हो जाए। हाँ, फिर सांस ना लिए, बकिन मान लो तोहरे घरे फिर अइबे ना करब हम। ठीक है तब, हाँ। ठीक है, जाई थे। तब कब मिली भाई? अबे आओ, ये हम लोग कहते 2 घंटे में आओ। अच्छा, अच्छा। ठीक। ठीक है, ठीक। गुप्ता भैया, जय राम। जय राम भैया, जय राम। गए ना दुकनिया? दुकनिया आज बंद। मिले नाई। हाँ, तो दुकनिया तब चला आयन, हम सोचा कि चली थोड़े काम रहा। बताओ। काम ही रहा कि सुबह आवते गेहूं तौलाई लेते हो। कै कुंटल? अरे अब जौन होए 2-3-4 कुंटल। हाँ, और हमें पैसा दे दियो, थोड़े जरूरत है। हाँ। तो बोले ठीक है, 10,000 रुपया धरे हैं, इतने में चल जाई कमा? हाँ, 10,000 में हो जाई भैया। ठीक है। सुबह आयो ना भैया, ठीक। जाई थे तब। ठीक। जय राम। जय राम, जय राम। हरामी साले, घर में तोहरे सब अरे भैया। रांड के घर बनाया हो सालू। ये तू सरहज का ले आया सालू, तोहरे दिनों फट साले, हराम। फट साले। मार, मार, पकड़ के घिंचवा दबाई, अइबे कि नाई बे? अरे भैया, छोड़ दिया। अइबे कि नाई बे? नहीं, नहीं, छोड़ दिया। और देखबे? नहीं भैया, नहीं। चल, कहाँ तो दिखाई? नहीं, अब नहीं देखो, अब नहीं। तो भाग, भाग साले। भाग ना, मुंडिया उखाड़ के मारी डारब सालू। हरामी साले बारी बारी हमरे घरे आवत है। जेव कच्चा होइ गए हमार, नहके में हम इन्हें लेके आए ना। हैं, दिमाग खराब है। कब आए भैया तू बजरिया से? अरे कब का आएन यार, जेव कच्चा है हमार साला। का भाई? अब्बे है यार, हम तनी भर चला गए इसी भैंसे के चलावे, गोबरा घर में हला जा रहा है यार। गोबरा? हाँ। नाहीं तब ई गलत कहिस भाई, कोई ना रहे तब कोई घर में काहे हलो? ये उतेरा हमें नाहीं नीक लागत है कि केहू के नात रिश्तेदार आ जाए तो घरे आ वैसे जाए। मारे चाही, तू मारे वाला काम किहिस रहा ससुर। बल भर मारे ना कटैया। नीक किहो, बहुत नीक किहो। हाँ। हाँ। एक काम करो। हाँ। हलो, पैसा लियो। अरे पैसा यही मेर बहाई दियो यार, पैसा क्या पैसा? अरे तू ही तो कह रहा 5000 के इंतजाम कर लो भाई, हम इंतजाम करके लाए, बटोर लियो पैसा अपन। देखो भाई, दिखाई तो दीत। ये हरिया परा है। लेकिन ई ना जाए गाँव में कहो कि हम पैसा दे के उनके सरहज के मुँह देखे। हम कुछ नहीं कहा, हाँ। मगर हमें जैसे पूरा अखिया मुहा कायदे के दिखाई चाहिए भाई। हम तुझसे काव कहे ना भैया? काव कह रहा? कि एक झलक दिखाई, तू वही राजी रहो। एक झलक दिखायो, जैसे ऐसे उघारी मुहा, हाँ। और बराबर हम देख ली बस। हाँ। हाँ। सरहज, तनी भर ऐसे बहरो चली आओ, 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 दिखाए कैसे तनी बहु करके। हाँ, बस जाओ, जाओ, जाओ। यही में नाहीं माना जाए। तब का ई कौन बेईमानी हुए? चूतिया बनावत हो। अब कब यही बात भई रही तब का माना जाए? नाहीं भाई, हम अपने हाथ से जाओ बिगाड़ू अब घरे, नाहीं। दिमाग ना खराब करो। बहुत अब बुरा होइ जाई अब, नहीं भाग जाओ। तब यार, ई बेईमानी करत हो, ई डांड हो जाई। बेईमानी? 5000 हमार जा। 5000 तो 5000 पर बात भई रही, 5000 होइ गए, एक झलक देखियो। ई गलत बात है भाई। देखियो ना, कुछ देखियो, का देखियो? कुछ नहीं देख पाए ना, अखिए खाली बिलगान दोनों। बस बहुत है, अखिए से पता चल जात है, केस का कौन मेर के है। जाओ अपने घरे, नाम 100 नंबर बुलाए दिया, अब बेइज्जत हो जाबो 2 मिनट में, वैसे दिमाग से तब यार, ये मेर काम नहीं तो करे चाहे आपसदारी मिलान दास, तब मने बराबर देख ली तो भाई तर जात पैसा, ई कौन मेर गद्दारी करत हो? 5000 पे इतना ही दिखाई पाई, इसे ज्यादा ना दिखाई पाई। और पूरा दिखाई ले, कै रुपया लेबो? साले इतना हरामी हो, पहिया कुर्सिया मुँह पेल दिया। पूरे कवरे। हमार कहे मतलब मिलान दास कि जैसे अखिया देखेन, तब 5000 दिहन, और पूरा उघार दे, हियाँ तक दिखाओ, कै रुपया लेबो? तू ऐसे भाग जाओ, नहीं तो मुँह मूत मारा तोहरे अब पाए। 100 नंबर वही बुलाओ परी, तब तू भाग। नहीं, रहे दो, 100 नंबर ना बुलाओ। रुका। ना बुलाओ भाई। तब जाओ घरे अपने। हाँ, चला जाओ, ठीक है, मगर जैसे गलत भाई बिलान दास हमरे साथे भाई। कुछ ना, तू भाग अपने घरे बस। हरामी साले, 5000 जेबी में धरी, चूतिया साले। जाई, 5000वा दई दी सरहज का। हेलो सरहज। जाई, चला जाई खेते, साँड़ बहल्ला आए हूँ। का बताई भाई, 5000 तो लौड़े लाग गए। और ले लिहिस रुपयो, खाली अखिए देखे पाए दी बाप। आँख है कि आसमान के तारा। का बताई यार, एक काम करी कि अब कहूँ बिलान दसऊ देखियो, कब ओलकारी ना हम। कौनो नया तरीका अपनाई तो चाहे देख ली तो एक बाजी तर जाइत यार। रुको बताइत है। कौनो ना है बपो पुतो, दोनों सारे कहूँ चला गए। वाह भाई, क्या माल है यार, एक हफ्ता मुँह ना धोई बाप। ये तो जैसे आप कहाँ सेंट मंगाए मारी सी हो, क्या खुशबू है भाई। तरी गए 5000, अब मजा आवा। देखी सरहज का करत ही। का भाई, तुम्हें काहे रोवत हो? अरे, तो ये पुरोहित आवा रहा, जौन महेंद्रा समोसवा लेके आवा रहा। हाँ। पता नहीं का का करी तो नहीं। अरे, का करी सी? हम बोले, "चलो, हमरे घरे छोड़ के आवो।" मने आए रहा, अंदरवा चला आए रहा? हाँ। ई बिगड़ुआ सार इतना हरामी, एकर कैसे हिम्मत परा सारे कि हमरे घर में कैसे हल गए? अब का बताई नंदोई, अब तुमसे बतावे लायक नाई छोड़ी सी। बतावे लायक नाई छोड़ी सी? हाँ। एक काम करो तू, चलो हम तुम्हें छोड़ आई, ओकरे बाद सारे के ऊपर हम जौन जौन केस धारा धरी थे ना, तू गवाही देबो? हाँ, बिल्कुल देबे। उन्हें सार का हम मारी डारब। चलो आओ चली, तुम्हें हम घरे छोड़ आई। ये सारे जब से तुम्हें लेके आए, ये कच्चा किया है सारे। चलो आओ। हम लेके चलो, हमरे घरे छोड़ के आओ। बताओ सारन का, इकलौती सरहज हमार और सारे छेड़छाड़ दीन। बताओ, ये मेर काम करे के चाहिए सारन का? बैठो, आओ, चलो छोड़ आई। हरामी सारे, कुकुर सारे, पता नहीं कहाँ परा रहे। भैया बिलान दास। काव? वो तो एक ले जात हो। तब ना ले जाए पतोहिया? केस पतोहा? मैं पतोहिया ना हुआ मैं। मने ना ले जाए तब का करी सार? हरामी साले। अरे इतना सुख दे तो उतना जब से अब्बे सुख का नाम लिया बस सार, सुख का हियाँ सारे हरामी पैदा है सारे। का भा? का भा? अब्बे आई थे तब बताई थे बिगड़ुआ बहुत गलत काम कई के चला गए एकरे साथ। अरे ये ना हो दादा, झाँकत रहे। अच्छा, अच्छा। तू झाँक रहे हो? अब्बे आई थे तोहरे मुँह मुँह अरे मुँह देख, मुँह ना दिखाई। भाग जाओ ना, बहुत बुरा हो जाई बस। जाओ बस, भाग, जाओ। करे नहीं कर। जाओ, जाओ।